का बा डॉक्टर भैया, चिंता में बहुत देखात बा हमका। यार, का बताई, बैठा हो, हमारे बहुत दिन के साथी है, बैठा भाई। यार, कुछ बतावत नहीं बनता है। का भा? यार, मेहरारू हेराई गई। अरे, का बताई, कहे के ना चाही, लेकिन यार, जौन अटे बहुत अच्छी रही, देखे सुने में यार, बताओ तो ही, चाहे जहाँ से आवा, अगर एक बार देख ले ना, जियरा खुश हो जाता लेकिन है। के हेरान? अरे, अब सही सही बताई तो का? भैया, बताई दे। हाँ, बताई दे। अरे, अब का बताई कि यार, यह जान लिया कि इतनी टॉप के रही, इतनी टॉप के रही ही कि जान लिया कि हमहूँ कहूँ काम, खेते ओते से काम वाम कइ के आई, तो एकदम जौन आटे खुश हो जात रहे यार, एक बार मुस्कुराए दें जब प्यार से। समझता? हाँ। मौज आ जात है। लेकिन तू एक हैरान नहीं आई तो बताओ। अरे यार, फिर बार बार पूछत रहा से। एक बताओ ना, ना। पहले ई जाना कि हमहिन नहीं, पूरे गांव भे देखत रहन ही। और जौन आटे जहिन देख लें तो उसी बतावत है कि जौन आटे खुश हो जाए मनई, और बगैर पैसा के हियाँ तक तोहका बताई, उनके घरे सागो सब्जी केहू के ना खरीदे के पड़त रहा जल्दी। जहिन देखे वाला रहे, जेका मौज आवे, केहू बाजार से टमाटर लेते आवे, केहू सब्जी लेते आवे, केहू आलू लेते आवे, केहू सेब संतरा लेते आवे। आ टिकिया चाउमीन वाउमीन तो उनके खटिया के अगवा पिछवा फेंकी रहत रही यार। समझा? तो वो खात नहीं रही, उनका देखे, एक झलक देखे खातिर सब आवत रहे। समझत है? लेकिन जौन आटे यार, वो हेराई गई जब से, यह जान लिया कि मन टूट गया है। हम जब से वो हेरान है, यह जान लिया कि खाना ज्यादा ना खाए पावत है, बस सुबेरे ज्यादा से ज्यादा 8-10 की रोटी खाए है और एक कटोरी सब्जी खाए है। आधी रोटी हमसे सबसे ले आती नहीं, नहीं। रोटी खाए। हाँ। अरे यार, हम बतावत है कि जब से हेराई गया है, हमारे भूख पियास गायब है। हियाँ तक कि हम पहले जौन अटे पाँच गिलास दूध पियत रहे सुबेरे, हाँ। अब आठे गिलास पी पावत है। समझत है? इतना ज्यादा? और ज्यादा आई? हाँ। अरे यार, इतना गम, दिल टूट गया है हमारे, बताओ तो। और तोहका बताई, जब से वो गए हैं, यह जान लिया कि न हम दिन में सोए पावत रहे, न रात में सोए पावत रहे। अब 5-6 घंटा दिन में, और रतिया में पूरा संझक 7 बजे सोए जाई थे, और सोए के उठी थे सुबेरे 9 बजे तक। एकदम बहुत गम यार, दिल टूट गया है, तो सबसे का बताई। मेहररुआ हेरान तो के का हेरान बाटे? अरे यार, अब तू ओकरे पीछे का, तू जा पे जौन अटे, अबहीं जौन अटे, ओरहन दे ब्या। हम न देब। सारी पोल खुल जाए। हम न खोलब। पक्का? पक्का। राम देखा, कह दे कि न बताओ। ना बताओ क्यों? सही सही? हाँ। बताई दे। हाँ। अरे, उनके खासियत यह सुन लिया कि जौन अटे, जब वो रास्ता की चलत रही है ना, तो लाइन लग जात रही, बतावत रही, देखवैया के लाइन लग जात रही, हरदम लाइन लगी रहत रही देखे वाले। बतिया टार देता, बतावत समझत है? मेहररुआ के करे ई बतावा के ये 3 मिनट। हमारे तो ना ही रही। फिर के करे? अरे सुन लिया उनके बात। हम ना सुनते के मेहरारू रही। अब हम अरे यार, अब ये बतावत है कि जब वो चलत रही ही, तो अपने आप मनई नाचे लागत रहन, ऐसे ऐसे करत रहन है। हमका इतनी देखा ही टॉप के रही हो। हम हेर के लगबे, बताओ के करे मेहरारू। लेकिन यार, हमका दिल टूट गया है और मन से यह एक आवाज निकलता है बार बार, तो उसी बतावत ही भैया कि जौन अटे हम पहले गाना वाना गावत रहे, अब गाना ना गाए पाओ तो बस यह एक लाइन हमका याद आवत यह है, शीशे का था दिल मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया। अरे दिल टूट गया। यह जान ले भैया, कुछ अच्छा नहीं लागत है। मेहररुआ के कह रही अब? अरे मेहररुआ, अब तोहका बताई देत ही, इतना देर से तो पूछत हा तू, बताई दी भैया। हाँ, बताई दे। बताया जिन। हाँ, क्यों बताओ? हैं? हाँ। मेहररुआ बताई दी। हाँ। अरे उनका जान से? केका? राम भरोस का? हाँ। राम भरोस। वो नहीं। राम भरोस के नहीं जानते? अरे राम अभिलाख के जानते? हाँ। कौन राम अभिलाख? पता नहीं, एक के मुँह कौन वाले नहीं यार, वो राम प्यारे पड़ोसी। अच्छा, हाँ, लाइनिया को अच्छा, वो राम प्यारे नहीं यार, तू सब तो जौन अटे। अरे, राम अवतार के जानत है कि नहीं? हाँ, हाँ। जानित राम अवतार। हाँ, वही बा घर, हाँ। ओ राम अवतार नहीं यार। अरे, जौन राम सुंदर के बगलिया जेके घरा। अरे यार, ए, बतावत ना, देख ले, हाँ। बात अरे यार, बतावत तो है, तू सुनते नहीं ना। बतावत ना, ना तू। जौन राम अवतार है। हाँ। आम अवतार कहा था। राम अवतार। हाँ, राम अवतार। राम अवतार के बगलिया जौन सुनील है। हाँ। हाँ। सुनील के बगलिया जौन अटे केदारनाथ नहीं ना? हाँ। और केदार के बगलिया जौन अटे, हाँ। उन माता फेर है। हाँ। माता फेर का जनते हो गया। हाँ। उनके बगलिया कड़े वीर है। और कड़े वीर के बगलिया जौन वो है, बस, राम बस, पधारा। बस, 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 बस। मेहरारू केका हेरान बा, ई बतावा। हाँ। अरे यार, तो बतावत ही, सुनते नहीं ना। बताओ, बताओ, हम ना जान पाए। अब सीधा सीधा सुना। हाँ, बताओ, केका हेरान बा। जौन अहै टिल्लू, हाँ, टिल्लू जानते हैं? हाँ, टिल्लू जानी थी। उनके लेकिन शादी है ना, अब उनके मेहरारू है रे। अरे तो हम का कहत है टिल्लू के मेहरारू? अच्छा, दूसरे के। टिल्लू के दुकनिया पे जौन आवत है ना एक जने, अश्वनी। हाँ। अश्वनी कौन? अश्वनी सेठ नहीं बे। फिर? अरे जौन भगवान दास हैं। हाँ। भगवान दास के बगलिया रामदास हैं। भगवान दास ऊपर, हाँ। अरे उन ऊपर वाले भगवान दास के बात ना करता है यार। तो भगवान दास के बगलिया रामदास हैं। हाँ। रामदास के बगलिया घेर्राऊ हैं। हाँ। घेर्राऊ के बगलिया तई कौरा आगे जा, तो जौन रस्तवा जात है, हाँ। जा कि नदिया पार करे के पड़त है। हाँ। और नदिया जैसन पार करबे, कि बगिया आइ के। बगिया के आगे रास्ता ना। अब बगिया के आगे जौन अटे पैदल जाए के पड़त है। अब पैदल जात, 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 जात जब पहुँच गया राम फकीरे, ओनही राम फकीरे के मेहररुआ यार। वाह, ओकरे पीछे पड़ा है, पीछे पड़ा है, देखा। हाँ, उनके पीछे पड़ा है।